बाटे बिटिया। अरे हमरे बपई, अब किया का पापा, पापा कही के बोलवई रे हमरे बपई। अरे मोरे बिटिया, जब तोहरे यदिया आए बिटिया, फवनवा करबै, बतुआइ लिया किहिउ रे मोरे रनिया। अच्छा समधिन जी, अब बिदा बिदाई के टेम होत बिया, और बिदा करा, हमहू सब जाई, नाहीं त लेट होई। ए समधी जी, हम अपने बिटिया के बहुत दुलार मान से पाले हई। हमार बिटिया बहुत दुलारी बा। हमरे बिटिया के लइ त जात हा, लेकिन हमरे बिटिया के कउनो कष्ट ना होए दिहा। अरे नाही समधिन जी, आप चिंता ना करें, जैसे आपके बिटिया वैसे हमार बिटिया। हम आपके बिटिया का भले बहू बना के लेके जात हई, लेकिन बिटिया खान मानब जानब। अच्छा हे समधी जी, ठंडी के दिन हुए, लेके जात हा हमरे बिटिया बक, त रहिया मा समोसा वमोसा खवाई दिहा, चाह वाह पियाई दिहा, रोवत रोवत गटइया झुराई गए हुए। हाँ, हाँ, समधिन जी, ओकर कुल के चिंता ना करें आप। अब्बे हम कहूँ चौराहा पर रुकवाई के गाड़ी और बिटिया का समोसा, चाट कुल खवाई देबे, चाह वाह पियाई देबे। आप टेंशन ना लिए, आपके बिटिया का हमरे घर मा कउनो प्रकार के कष्ट ना होई। हम सब इनका बिटिया ही खान मानब। आखिर सासू माँ, आप इतना टेंशन काहे लिहे हैं? पूजा कउनो अनजान घरे थोड़ो जाती हैं। हमरे दूनो जने साथे साथे पढ़े लिखे है, एक दूसरे का पसंद करी थी, लव मैरिज शादी होत बिया। और हमरे घरे इनका कउनो प्रकार के कष्ट ना होए। पूजा गए हैं हमरे घरे, देखे हैं हमरे घरे सब चीज के सुख सुविधा बाटे, कउनो चीज के इनका दिक्कत परेशानी ना होए। हाँ समधिन जी, पूजा बिटिया और हमार बेटवा दूनो जने एक दूसरे का काफी दिन से जानत हैं, समझे हैं, एक दूसरे के पसंदो करत हैं, वही के मारे दूनो जने लव मैरिज शादी करत हैं, तो एहमा दिक्कत वाली कवन बात बा? आप टेंशन ना लिए, पूजा बिटिया हमरे घरे बहुत खुश रही हैं। अब सासू माँ, पूजा अनजान थोड़ो हईन, हमरे घरे कऊ दाईं आई गए हईन, हमरे घर के मनई से परिचित हईन, हमरे घरो वाले इनका जानत हिन, समझत हिन, इनहू हमरे घरे वाले इनका जानत समझत हिन, तो आप टेंशन ना लिए, हुआँ इनका कउनो दिक्कत ना होई। हाँ दामाद जी, उहे कहत हई। दामाद जी, हम महतारी होई, अपने बिटिया का हम बहुत लाड दुलार से पाले पोसे हई। आज हमार बिटिया जाती है हमका छोड़ के, हमार करेज फाटत बा, इहे जान लिया। समधिन जी, आप टेंशन ना लिए, पूजा बिटिया का हमरे घरे कउनो दिक्कत ना होई, बहुत खुश रही हैं। एका जान लिए समधिन जी कि जितना प्यार आप करत हिन अपने बिटिया से, उतने प्यार दुलार हमहू सब इनका देबे। बहू ना, इनका बिटिया समान मानब। आप निश्चिंत होई के अपने बिटिया के विदाई करें समधिन जी। जा बिटिया, ए हमार रनिया, जा गाड़ी में बैठा, जा अपने ससुरे। हे बिटिया, जात यहाँ अपने ससुरारी में खूब बढ़िया से रहियो, अच्छे से काम काज करियो, खाना पीना टाइम पे बनाए लिहियो और खूब प्रेम से रहियो सबसे मिली जुल के। कउनो बात के चिंता ना करियो, अब फोन कइके बतलाए लिया किहियो हमसे। कउनो दिक्कत परेशानी होए त फोन कइके बताइयो हमसे। हाँ बिटिया, जा बैठा गाड़ी मा, जा अपने घरे दुआरे, अपन सुख से रहियो। हम दुइ चार छह दिन मा आउब तुहका देखे। अम्मा हो, ए अम्मा, एक ठो बात ही हम कहवइया हई तुहसे। का बात बिटिया? कहा। हे अम्मा, शादी तो हमार होई गई, लेकिन 6 महीना हम ससुराल ना जाब। अरे बिटिया, ई काव कहत यहा? आखिर तहार शादी होई गई बा, और शादी होए के बाद मा बिटिया के घर ससुराल हुआ था, नैहर नाय। हाँ अम्मा, हमहू जानत हई, लेकिन 6 महीना तक हम ससुराल ना जाब। अरे बिटिया, ई काव कहत यहा? हाँ बाबूजी, हम सही कहत हई। कह दिया बारात लेके जाए वापस, और 6 महीना बाद अइहैं तब हमार विदाई कराए के लेके जइहैं। अरे बिटिया, ई तू काव कहत यहा? अबे गाँव देस टोला मोहल्ला के मनई काव सोचिहैं, काव कहिहैं सब? कहिहैं कि होत देखा, फलाने के बिटिया के बियाह भा और बरतिया वापस चली गए, बिटिया के बिदाइये नाय किहिन। जे जवन कहत हुए कहे दिया पापा, लेकिन 6 महीने के पहले हम ससुराल ना जाब। अरे पूजा, ई काव कहत यहा? आखिर शादी हमरे और तोहरे मर्जी से हुअत बिया, दोनों जने लव मैरिज करत हई, और हमरे घरे वाले सब खुश हैं, तोहरे घरे वाले सब रजामंद हैं, तो तुहे दिक्कत काव बा? काहे न विदाई होए? पिंटू, हमका माफ कइ दिया, हम तोहरे सवाल का जवाब ना दे पाउब अबहीं। 6 महीना बाद हम तोहरे सवाल का जवाब दियब। हमका माफ कइ दिया, हम तोहरे साथे अबहीं ना जाए पाउब। अरे बिटिया, ऐसे ना कहा। अब हम सब इतना धूमधाम से बारात लेके आयन, अच्छे से शादी ब्याह संपन्न भा, अब बिना दुलहिन लेहे अगर हमरे सब चला जाब, तो हमरे गांव देस के नात रिश्तेदार सब काव कहिहैं, सब तमाम प्रकार के बतकही करिहैं कि एकर कवन जवाब दियब हमरे सब। ससुर जी, हम आपसे हाथ जोड़ के विनती करत हई और आपसे माफी मांगत हई। आपके हम कौनो सवाल का जवाब अबहीं ना दे पाउब। 6 महीना बाद आप सब अइहें, तब हमार विदाई करा के लेके जइहें। पूजा बिटिया, अगर हमसे कौनो गलती भई होए, ना हमरे परिवार मा केहू से कौनो गलती भई होए, तो ओकरी ताई हमरे सबका माफ किहू। लेकिन ई बतावा बिटिया, ना हम सब दान दहेज की ताई आपके मम्मी पापा से कुछ कहे हई, ना कौनो चीज की ताई कुछ कहे हई, तब काहे तू ऐसे कहती है बिटिया? ससुर जी, हम आपके कौनो सवाल के जवाब अबहीं ना दे पाउब। हमका माफ कइ दिए, आप सब माफ कइ दिए। समधी जी और दामाद जी, हमार बिटिया जवन कुछ किहिस, ओकरी ताई हम आप सबसे माफी मांगत हई। लेकिन समधी जी, एक बात और कहब, कौनो बात जरूर बा, तबे हमार बिटिया यस कहत बिया, नहीं तो हमार बिटिया इतनी समझदार बा, इतनी सुशील बाटे कि उ कभो ऐसा नाहीं कह सकत रही। हाथ जोड़ के विनती बा समधी जी कि हमरे बिटिया के बात के बुरा न मनिहे, ओका समझे के कोशिश करिहे। हाँ समधी जी, बात तो आप सही कहत हैं, कौनो न कौनो बात जरूर बा, तबे पूजा बिटिया यस कहिन ही, नहीं तो हम पूजा बिटिया के भली भांति जानी थी। और पूजा बिटिया के सहूर संस्कार सब कुछ हमरे घरे वालेन का, हमरे सबका बहुत पसंद बा। पूजा बिटिया का विचार व्यवहार बहुतै अच्छा बा। यह कुल देख के तो हमरे सब अपने लड़का के शादी करे के ताई तैयार भयन है, लेकिन अब पता ना कौन बात बा कि जौनी वजह से पूजा बिटिया ससुराल जाए से इनकार कइ दीहिन। देखा समधी जी, अब जौन भा तौन भवा, अब कोशिश करा कि पूजा बिटिया से पूछा का बात बा का ना, अगर बताई देइहें तो फोन कइके हमरे सबसे बताई दिहा। अब हमरे सबका चले दिया। हाँ ससुर जी, पूजा के ऊपर हमका पूरा विश्वास बा, वो कब्बो कौनो गलत कदम उठाई ना सकतीन। कौनो न कौनो बात तो जरूर बा कि जौनी वजह से इतना ठोस फैसला लिहे हैं। लेकिन आप सब चिंता ना करें, हम जात हई, अब फोन कइके हम पूजा से पूछे के कोशिश करब कि का बात बा, कौने कारण से विदाई से मिनहा किहिन ही। ठीक बा फिर समधी जी, राम राम। राम राम समधी जी, राम राम। सासू जी, ससुर जी, नमस्ते। खुश रहा बेटवा, खुश रहा। चला मालकिन, अब तो जौन होए के रहा तवन होइगा। चला देखा पूजा बिटिया काव करत हईन। आहा, बारात आइ गए। मम्मी, हे दादी, चाची, आवा सब जनी, बारात आइ गए। अरे, दुलहिनिया कहाँ गए? बिना दुलहिनिया के परछन करी? यही अपने बेटउआ खाली हम परछी। हे मम्मी, दुलहिनिया ना आए बा। दुलहिनिया ना आए बा? ऊ काहे का? अरे मम्मी, पूजा कही कि 6 महीना तक हमार विदाई ना होए, 6 महीना बाद आया तब हमका लइके चल्या। वही के मारा हमरे सब चला आयन। अब लीला देखा, सबके बेटवा के बारात जात है तो दूसरे दिन दुलहिनी आई जात है, और हमरे बेटवा के बारात गई रही तो 6 महीना बाद दुलहिनी आए। अरे ई कौनो रिवाज हुए? ई कौन रिवाज हुए? हमरे सबके बारी ई रिवाज नाहीं चलत। अरे का करबू मालकिन, पूजा बिटिया अपनन मुँह से कही ही कि 6 महीना हम ना जाबे, तो हम कौन जोर जबरदस्ती करी हमरे सब, अपन हम बारात लेके चला आयन। अरे तो तू उनके माई दादा से नाहीं पूछ पाया है कि काहे मिनहा करती है विदाई करे से? अरे मालकिन, हमरे सब भल भल पूछ पूछ परेशान होइ गए, और लड़कियों के मम्मी पापा पूछ पूछ परेशान होइ गए, लेकिन एक्को शब्द बतौबे नाहीं करिस कि काहे ना आवे चाहत बिया। बस खाली भुलुल भुलुल रोवती रही और कहे कि हम 6 महीना पहले ससुराल ना जाए सकित। का हम जोर जबरदस्ती करी हमरे सब? 6 महीना के बाद ही बाटे, हमरे सब बारात लेके लौट आयन। अब 6 महीना बाद जाबे, अपन लियाई लाऊ। हम तो पहले कहत रहन है कि उ सही लड़की नाई बा, ओकर चाल सहूर नाई ठीक बा, लेकिन नाही, तू ही बाप बेटवा लोभान रहा है। यही के मारा कहत रहन है कि गरीब मनई के नेचर ठीक नाई होत है, वो जितने गरीब होत है ना, उतने कमीना होत है। अच्छा बस मालकिन, अब फालतू बात ना किहू, एमा गरीबी अमीरी वाली बात कहाँ से आई गए? अरे मान थई विदाई ना भय, आखिर कौनो बात जरूर रही होए, तबे तो मिनहा किहिस कि 6 महीना पहले न जाबे। तो एमा अमीरी गरीबी वाली बात कहाँ से आई गए? नाही नाही, कहत त रहा बहुत सुशील बा, बड़ी संस्कारवान बाटे। इहे संस्कार हुए कि शादी होई जाए तो विदाई न हुए? गरीबे घर के बिटिया से बियाह कई के हमरे बेटवा के जिंदगी खराब कई दिहा तू। हम कहत रहन कि हमरे बेटवा के लायक नाई ना हो, लेकिन तू सब जने पता नाई का देख के लोभान रहा है। बड़ी नीक बा, बड़ी सुंदर बा, बड़ी गुणवान बा, बड़ी संस्कारवान बा। इहे संस्कार देखाई दिहिस, इहे संस्कार देखा। बस मम्मी, पूजा के खिलाफ अब एको शब्द बोलियो ना। हम पूजा का बहुत अच्छी तरीके से जनबो करी थी और समझबो करी थी मम्मी। वो बहुत समझदार और बहुत संस्कारी लड़की है। वो अपने मन से कभो ऐसा नहीं कह सकती। कौनो बात तो जरूर रही, तब ये इतना भारी कदम उठाइन। हाँ हाँ, अबहीं मेहरी के मुँह नाई देखे और मेहरी की तरफ से बोले लाग्या। अरे मलकिन, का इतना खिसियात यहाँ? आखिर कौनो बात जरूर रही होए, तबे तो बेचारी आवे से इनकार किहिसी। अब फिर शादी होई गई बाटे, और बात रही विदाई के, तो 6 महीने के समय देहे बा लड़की। 6 महीना बाद हम सब खुदे चला जाब और विदाई कई के लेके चला आउब। कौन कही 6 महीना बहुत ज्यादा दिन हुआ था? बतावा ले, अबे गाँव देश के मेहरारू सब अइहैं दुलहिन देखे, का जवाब दियब हम सबका? अरे मलकिन, तू तो बिना मतलब बात के बतंगड़ बनावत हू। कह दियो कि बिदाई ना साजती रही, और जे जवन कहे तवन कह दियो। और सब जने जाए जाए अपन अपन काम करा, 6 महीना बीते दिया, ओकरे बाद हम खुदे चला जाबे और अपने पतोहू के विदा करा के लेके चला आऊ। हमार कहा सुना मनबा ना दोनों जने, बाप पूत अपने मन का कहे है, अपने मन का करा। जाए दिया बेटवा, पतोहिया के बात के बुरा ना माना। आखिर दुलहिन नाई लइके आया, उहे देख के उ भड़कि गए। अरे माई, देखत है उनका ऐसे बात करे के चाही? आखिर कौनो बात ही रही, कौनो दिक्कत परेशानी रही, तबे तो आवे से इनकार किहिसी। तिनची धीरज धरे, हमरे सब कोशिश करत हई, फोन वोन कइके पूछा जाए, का बात रही, का बात नाई रही, काहे का आवे से इनकार कई दिहिस। ये पहुँचते मार हंगामा मचाई दिहिन, जे न जानत रहे उहो जानी जाए। चला भैया, कौनो बात ही नाई ना, बुरा ना माना, चला अपन अपन काम देखा। 6 महीना के बात ये और बात है, 6 महीना बाद जाया अपन लिया के लेके चला आया दुल्हनिया का। हाँ माई, उहे तो हमहू कहत हई। उज्जर बगुला बिना हो, उज्जर बगुला बिना पिपरो न सोहे, कोयल बिना, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना। भाई भतीजा बिना हो, भाई भतीजा बिना नैहरो न सोहे, भाई भतीजा बिना नैहरो न सोहे, सेनुरा बिना, सेंदुरा बिना मंगिया ना सोहै राजा, सेंदुरा बिना। अरे अम्मा, गाना वाना बाद में गायो, भूख लाग बा, लावा दिया पकौड़िया खाई। हाँ मलकिन, लावा दिया खाए वाए ली, हमहू जाई खेते। अच्छा हे पूजा बिटिया, ई बतावा, आज तोहरे शादी के भये 3 महीना होई गवा, लेकिन अबहीं हमरे सबका कुछ बतायू नाय। आखिर काहे इनकार कइ दिहू बहिनी बिदैया हुए से? हे मम्मी, कैसे कैसे 3 महीना बीत गवा, और ऐसे देखत देखत 3 महीना और बीत जाए। जब 6 महीना पूर होई जाए, तब हम खुदे बताई देब तोहरे सबका काहे हम मिनहा किहन है। लेकिन मम्मी, अब 6 महीना के पहले अब दोबारा हमसे ई सवाल ना पूछियो कि काहे ताई हम मिनहा किहन है। काहे से मम्मी, आप सबके सवाल का जवाब नाय ना हमरे लगे। ये लिए मम्मी, अब तुसे हम हाथ जोड़ के विनती करत ही, दोबारा ई सवाल हमसे ना पूछियो। देखा देखा, रोआए दिहू ना हमरे बिटिया का। जिन रोवा बिटिया, तू जिन रोवा। अरे बिटिया, तू रोवा ना, हम समझ सकत हई कौनो बात जरूर बा, तबे तू मिनहा किहू जाए से। लेकिन तू जनतू ना बिटिया, गांव देश का मेहरारू तमाम प्रकार का बतकही करत हिन कि आखिर उनके बिटिया के बियाहवा भा, त बिदैया काहे नाय भय, काहे नाय पठाइन, कौनो बात ही हुए। हियन तियन बहिनी तमाम मेर का बतकही सब बतलात हिन। हमहू तोहार महतारी होई बिटिया, तोहरे बारे में केहू कुछ कहत है तो हमसे सही नाय जात। अब केका हम कहिया ले कवन कवन जवाब दी? हे मम्मी, जैसे 3 महीना बीता वैसे 3 महीना और बीते दिया, ओकरे बाद खुदे हमार विदाई होई जाए, तुमका केहू से कुछ कहे के जरूरत ही न पड़े। बिटिया, हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा बा। हम जानी थी जो जौन कुछ करे होबू बहुत सोच समझ के करे है, लेकिन का करी बहिनी, चार मनई के बात सुनी थी तो हमारा जियरा करेजवा हमार फाट जात है। अच्छा मलकिन, अब चुप रहा, अब कुछ कहियो ना हमरे बिटिया का। लावा गरमा गरम पकौड़ी दिया, हमार बिटिया खाए। लावा हमहू खाई, आवा तुहू खा। हाँ बिटिया, खुश होई जा तू, अब दोबारा तुमसे ना पूछब कुछ। लिया पकौड़ी खा और चाह पिया। ऐसन चक्कर चलाएन, ऐसन खेल खेलन कि हमार खेल एकदम परफेक्ट निकरा। दिमाग तो बढ़िया लगाए है 6 महीना तक, लेकिन 6 महीना बाद लागत बा फिर और हमें दिमाग लगावे के पड़े। हो पिया बाँटा बखरिया अलग रहबै, अलग रहबै हो, अलग रहबै हो, अलग रहबै। पिया बाँटा बखरिया अलग रहबै। हो पिया बाँटा बखरिया अलग रहबै। बेटवा पतोहू कई झार नहीं सहबै, झार नहीं सहबै हो, झार नहीं सहबै। हम मलकिनी हई सदा मलकिनी रहबै, पिया बाँटा बखरिया अलग रहबै। हम मलकिनी हई मलकिनी रहबै, पिया बाँटा बखरिया अलग रहबै। मम्मी, हे मम्मी, का बनाई खाना में? बता दिया जाए, हम केरे बनैली। लिया बहिनी, तोहार भैया आइगा, पूछ लिया जवन खाए तवन जा बनाई डारावा। का बनाई भैया, का खाबा? अब देखा ही है भैया, तोहार बियाह होइगा तब हमका खाना बनावे के पड़त बा। अगर भौजी आइ गए होतिन तो हमका खाना बनावे से छुट्टी मिल जात है। हे मम्मी, 3 महीना तो बीत गवा, भैया से कहती ना जाए भौजी के लिए आई लावे। आज कहतू ना, हम काव कही? ए भैया, 3 महीना होई गवा बियाह भए तहार, इतना दिन बीत गवा, जाते ना भौजी के लियाए लावा। अरे छोटकी, कहे रहिन 6 महीना बाद विदाई होए, त कैसे 3 महीना बादे हम चला जाई? हाँ, का भा बेटवा, कुछ पता चली कि तू टाइम इन्हा करती रहिन कि 6 महीना विदाई ना होए? मम्मी, हम कई दाईं फोन किहे रहन और हर बार हम पूछे के कोशिश किहन, लेकिन एक्को दाईं बताई नाय कि काहे टाइम इन्हा किहिन ही। पता नाय काहे बतौबे नाय करतिन, बस खाली इहे तना कहत कि 6 महीना बाद आने आया। हे बेटवा, माना और चाहे तू ना माना, लेकिन हमका तो लागत है तोरे दुलहिनी क चाले सहूर नाय ठीक बा। बेटवा, ओकर चाल चलन ठीक नाय देखात बा हमका, नहीं तो उ शादी होए के बाद में आवे से इनकार कइ दियत। हमका तो लागत है बेटवा, ओकर तोहरे अलावा केहू और से चक्कर चलत बा। हमका तो लागत है बेटवा, ओकर केहू और से चक्कर चलत बाटे। ई तो मजबूरी माई के तुमसे जबरदस्ती बियाह कइ लेहे होए। बस मम्मी बस, पूजा के खिलाफ अब एको शब्द बोलियो ना। पूजा के साथे हम पढ़े हई, उनके साथे रहा हई, उनका चाल स्वभाव सब हमें खूब अच्छी तरीके से पता बा कि कौने प्रकार के हई वे। ओका तुम्हें बतावे के जरूरत ही नहीं ना मम्मी। और चाल चलन का बात करत हूँ मम्मी, चाल चलन उनका इतना अच्छा बा मम्मी कि उनके कैरेक्टर पे हमें पूरा विश्वास बा। वे हमरे अलावा केहू दूसरे की तरफ नजर उठाए के देखती ना। और हम तुमसे काव कही? अच्छा, त मेहरी के आगे महतारी के बात ही ना सुनबा? अबही मेहरी के मुँह नाई देखे और मेहरिन वाली करे लाग्या। तब जब ओकरे बारे में तू ठीक से जानतू ना मम्मी, तो काहे उल्टा बोलत हया? नहीं नहीं, हम का जानी थी, तू बहुत जानत है ओकरे बारे में, बहुत समझाई लाग्या। महतारी के बात नहीं मानत है, अपने मेहरारू के लेके बहुत उड़ाता है। हमका जौन कहा होए तवन कहा मम्मी, हम सब सुन लियब, लेकिन पूजा के बारे में एको शब्द उल्टा बोलबू तो फिर ठीक न परी। ले आ, इनका देखा दहिजरू पुतऊ के। अबही मेहरी आई ना, मेहरी ताई इतना धधान है। महतारी के बात ही नहीं मानता है, इनके मेहरी काव कही दिहन तीन चीज है, मार सुलुगी गए, जरी गए, कोयला होई गए। अरे माई चुप रहा तू, तू का जानी का बोले जाती है। जा भैया तू अपने कमरा में, अबे हम खाना बना के लेके आवत है तोहरी ताई। रहे दे बेटी, हमारी ताई कुछ न बनाए, हम खाबे न करब। हमका खाए के रहे तो होटल में जाके खाई लियो। हाँ हाँ जा, जा होटल में खाई लेबे करबा। अरे माई चुप रहबू, जा भैया तू अपने कमरा में, अबे हम तोहरे पसंद के खाना बना के लेके आउब। ना बहिनी, हमारी ताई कुछ न बनाए, बना के दे दे, नहीं सब जने खाए। लिया, गुस्सुआ दिहू ना, चला गए भैया रिसियाई के। हे भैया के चमची, हमसे ज्यादा भैया के तारीफदारी ना कियो, नहीं दुई तब थबरा लगाउब जा को हरिया पारबू। अच्छा माई गुस्सा ना, हमका बताए दे का बनाए बा, जाई हम बनाई। जा जौन मन कहे बनाई लिया, जा। आ दिया फिर ना बताऊबू तो जौन हमें समझ में आ जाती बनाई लिया। अच्छा सुन, दाल चढ़ाई दे, दाल चावल बनाई ले और सब्जी बनाई ले, थोड़ी पूड़ी छान ले। चला बहिनी, प्लान तो बहुत अच्छा बनाएन, हियाँ तक तो सक्सेस होइगा। अब हमें आगे प्लान सोचे के पड़ी। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। मुख में हो राम नाम, राम बेड़ा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में। मुख में हो राम नाम, राम बेड़ा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। कहो हे जीजी, ई बतावा, 6 महीना होई ना चाहत बा तोहरे बिटिया के बियाहवा का, कहिया विदा करबू? हाँ बहिनी, 6 महीना में खाली यह 2-4 दिन बचा बा, 2-4 दिन और बीत जाए तो विदैया होए हमरे बिटियावा का। कहो हे जीजी, कहूँ कौनो गड़बड़ घोटाला त नाई ना कि हमरे सबसे छुपावती हुआ? हमका तो लागत है जीजी, तोहरे बिटियावा में कौनो आयब बा। नाई देखती है जीजी, आजकल बियाह होए के बाद में केहू के दुल्हा अपन मेहरारू छोड़ के जात है भला, उहा 6 महीना की ताई। कहूँ तोहरे बिटिया के त नाई चाल चलन खराब बा जीजी, वही के मारा नाई ले जात है ससुररिया वाले। अरे हे दखिनहा बहिनी, तोहरे सबका समय लौटी बा, कहि लिया जतना कहि पावा। ये 2-4 दिन बीते दिया, 2-4 दिन के बाद 6 महीना पूर होई जाए, हमरे बिटिया बिदैया होई जाए, तब वही लागे तोहरे सबसे बतलाई हम। अरे का बतलाबू, बड़ी लायकदार तोहार बिटिया हुआ त छोड़ के ना गा हुआ तोहार दमदा, लइके जात। आई हई बड़ी खबर लिए वाली। का बताई बहिनी, हमार तो टोला मोहल्ला, गाँव देस, खेते बारी, चारी वारी निकरब मोहाल होई गवा बा। जहाँ जाई थी, तहाँ चार जनी पूछा थिन, जहाँ जाई थी बहिनी, तहाँ चार जनी चार बात सुनावा थिन। का करी बहिनी, हमार समय खराब चलत बा, सुनइन के परत है। मुझे साजन के घर जाना है, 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 मुझे साजन के घर जाना है। अरे, ई तो हमरे सासू जी के फोन हुए। हेलो, हाँ सासू जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, और ठीक हयू? हाँ, हम तो ठीक हई, आप ठीक हई? हाँ, हम तो ठीक हई। एक ठो बात कहवइया रहन तुमसे, लेकिन सोचत हई कैसे कही। अरे सासू जी, एमे संकुचाए वाली कौन बात बा? कहा। ए दुलहिन, हमरे घर के जौन पुरोहित पंडित जी हैं, वो हमसे बताए हैं कि हमरे बेटवा के ऊपर अबहीं 3 महीना शनि महाराज के गरह चले। और 3 महीना के पहिले वे अपन शादीशुदा जिंदगी नाहीं बिताए सकते, नाहीं उनके जान के खतरा बाय। अरे सासू जी, ई का कहत हईन आप? हाँ दुलहिन, सही कहत हई। अब इहे जान लिया दुलहिन, हमरे बेटवा के जिंदगी तोहरे हाथे में बा। कुल मिला के दुलहिन, तुहका बस खाली एतना करे के बा, हमरे बेटवा से फोन लगा के तू कहि दिया कि 3 महीना अबहीं तू आने नाहीं आया हमका। जैसे 6 महीना रुकी रही, वैसे 3 महीना और नाहीं आवा। ओकरे बाद बहिनी दुख पाप खतम होइ जाए, तब आई आपन रहियो। अब फोन धरत हई बहिनी, हमरे बेटवा के जिंदगी तोहरे हाथे में बा, सोच विचार के जौन करे के होए तौन किहियो। ठीक बा सासू जी। हे भगवान, अब हम का करी? अब फोन करिहे तो हम उनका कवन जवाब दियब? अरे का भा बिटिया, काहे तू रोवत हयो? हे मम्मी, हम तुमसे एक ठो बात बतावे चाहत हई। हाँ हाँ बिटिया, बतावा। मम्मी हो, जवन हम तोरे सबसे छुपावत रहन 6 महीना, उ बतिया आज हम तुहे बताई दियत हई। हाँ बिटिया, कवन बात ही रही जवने की वजह से तू अपने ससुराल जाए से इनकार कइ दिहु? हे अम्मा, हम 6 महीना अपने ससुराल ना जाई, एका खुद हमार सास फोन कइके हमसे कहे रहीन। अरे बिटिया, ई का कहत यहा? हाँ माई, सही कहत हई। और जानत है माई, अबहीं फिर हमार सास फोन लगाए रहीन हमरे लगे। अब कहत हईन कि 3 महीना फिर ना आयु। आय? हाँ माई, हमार सास अबहीं फोन किहे रहीन और हमसे कहिन कि हमरे बेटवा के ऊपर अबहीं शनि महाराज के गरह चलत बा, तो 3 महीना अबहीं तू ना आयु। हमरे बेटवा से फोन कइके कहि दिया कि अबहीं हमका आने ना आया। का रे माई, ई बताओ, कौन कौन बहाना कइके हम 6 महीना कैसे कैसे बितायन? अब हम कौन बहाना कइके 3 महीना और बिताई? तोहार दामाद जी कतई माने के तैयार न होइहे हमार बात। सास हमार तो हमसे कहि दी कि बेटा हमार बात ही न माने, तू ही फोन कइके कहि दिया। लेकिन अब हम कैसे उनका कही, कौन बहाना बनाई कि कौनी वजह से हम 3 महीना न चलबे? अच्छा, तो ई सब तोहरे बूढ़ा के चाल हुए। हमका तो पहिले न कुछ कुछ गड़बड़ लागत रहा बहिनी। अरे बिटिया, केहू फोन आ, उठाओ। अरे माई, तोहरे दामाद जी के फोन हुए। हाँ, बतलाई लिया बिटिया, ढंग से बताई दिया, जौन कुछ कहे के हुए। हेलो। हाँ पूजा, ठीक हऊ? हाँ, हम ठीक है, आप ठीक हैं? अरे हाँ, हम तो ठीक है। ई बतावा, काव करत है? कुछ ना, इहे साड़ी वाड़ी पैक करत रहन है। अरे वाह, बहुत अच्छा लाग हमका। हमरे कहे के पहले विदाई के तैयारी करे लागियो। हाँ। जानत हऊ पूजा, बिहान 6 महीना पूर होइ जाए और बिहान सबेरहिन हम तुहका आने आउब। नाही, बिहान ना आया आने। अरे पूजा, काहे मजाक करत है? बिहान 6 महीना पूर होइ जाए और सबेरहिन हम तुहका आने आउब। अब इंतजार हमसे ना हुअत बा। नहीं, नहीं, हम मजाक ना करत हई, हम सीरियसली कहत हई। अब बिहान आने आया ना, अबहीं 3 महीना हमार विदाई ना होए। का? पागल होइ गए हो का? 3 महीना न विदाई होए? शादी होए के बाद में कहू 6 महीना विदाई न होए। चला हम मान गए, कैसे कैसे 6 महीना बितायन। और काल ही 6 महीना पूर हुअत बा, तो अब कहत हऊ अबहीं 3 महीना ना आउब। देखा पूजा, अब तोहार एक्को न चली, हम बिहान आवत हई आने तो आवत हई। नहीं, जौन हम कही तौन माना, बिहान हमें आने आया ना, हम बिहान आउब ना। एक बात बतावा पूजा, हमका तो लागत है हमार माई सही कहत रही, तू हमसे प्यार नाय करतू, खाली प्यार का झूठा नाटक करे है। हमसे शादी कई के खाली हमका फंसाए है, बाकी कुछ नाय। अरे नाई, नाई, ऐसन जिन कहा, हम तोरे अलावा और केहू के नाई चाहित, बहुत प्यार करी थी तुसे। बस करा पूजा, बस करा। अगर तू हमका चाहत हुआ तू, तो हमका ऐसा ना कहती। अगर तुहका बिहान आवे के बा, तो ठीक बा, अगर काल तोहार विदाई ना भय, तो हम तलाक का पेपर साथे लेके आउब, बिहाने हमें तलाक चाही। का भा बिटिया, का कहिन दामाद जी? ए माई, तोहार दामाद जी कहत है कि अगर काल विदाई न होए तब तुमका तलाक दे दिया बिहान। अरे मैया रे मैया, हे भगवान, ई कौने धर्म संकट में तू पड़ गई बिटिया? हमका तो लागत बा बिटिया, तोहार बुढ़िया कौनो कलाकारी करती बाटे। ओकरे नियत में हमें खोट देखाती बा, उहे कौनो न कौनो षड्यंत्र रचे बाय। ए माई, एक ओरी हमार सास कहती है कि अगर हम 3 महीने पहले चली जाब ससुराल, तो हमरे पति के ऊपर खतरा बा। एक ओरी हमार पति कहत है कि अगर हम ना आउब, तो हमका तलाक दे देइहे। अब हम काव करी अम्मा, काव करी, कहाँ जाई, काव करी, हमरे कुछ समझ में ना आवत बा। हे बिटिया, दिमाग तो हमरा नाय काम करत बा, एको हमरे समझ में ना आवत बा कि काव करा जाए, काव नाय। अरे बिटिया, कहाँ जाती अहा? ए माई, हम जात हई माता रानी के मंदिर में, उन्हीं के शरण में जात हई, उन्हीं जौन करे के होए तवन करिहे, उन्हीं हमार मदद करिहे। हमहू चलत हई बिटिया, उन्हीं माता रानी तुमका कौनो रास्ता देखइहे। माता शेरों वाली, ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काज, हो काज रे। माता शेरों वाली, ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काज, हो काज रे। हे माता रानी, हे शेरा वाली मैया, हम बहुत संकट में हई मैया, तू ही हमार संकट दूर करा। हम तोहरी शरण में आए हई माता रानी, हमार संकट दूर करा माता, हमार घर टूटे से बचाए लिया। अरे पूजा बिटिया। बाबा जी, आप हमका कैसे पहचाना थी? अरे बिटिया, हम सावित्री जी के खानदान के खानदानी पुरोहित होई। अब हम तुहका वनही घरे देखे रहन। अबही कुछ दिन पहले तो उनके बेटउआ से आपके शादी भई रही। हाँ बाबा जी, भई रही। अच्छा, ई बतावा बाबा, जब उनके घर के पुरोहित हुए आप, तो कथा वार्ता में सब चीजिन तो आप जाते ही हैं? हाँ, हाँ, उनके घरे चाहे जौन धार्मिक कार्यक्रम हुआ था, हमहिन जाई थी। इनके शादी के पत्रा वत्रा हमहिन बिचारे रहन। अच्छा बाबा, जब हमरे शादी के पत्रा आप बिचारे रहिन, तो ई बतावे कि हमरे पति के ऊपर जौन ग्रह दशा चलत बा, उ केतना दिन में खत्म होए? अरे बिटिया, ई का कहती हा? तोहरे पति के ऊपर कौन ग्रह दशा चलत बा? अरे, आपे तो हमरे सासू जी से बताए रहिन कि शादी के 6 महीना तक विदाई न होए, उनके बेटा के ऊपर ग्रह दशा चलत बा। ओकरे बाद 6 महीना पूर होइगा, तो फिर आप बताए हैं कि अबही 3 महीना ग्रह दशा चले। अरे पूजा बिटिया, हम तोहरे पति के पूरी जन्म कुंडली बिचारी है, उनके जीवन में कौनो संकट, कौनो ग्रह दोष नाई ना। वह देखा बिटिया, हम कहत रहन ना कि तोहरे बूढ़ा कौनो चाल हुए। अच्छा ठीक बा पंडित जी, जौन बतिया आप हियाँ कहत हैं, उ सबके सामने कह सकत हिन? हाँ बिटिया, काहे नाई कह सकित? हम बहुत सत्यवादी इंसान है, झूठ से हमें बहुत नफरत रहत है। तो ठीक बा पंडित जी, आप चले हमरे साथे, हमार घर उजरे से बचाए लिए। लिया बहनी, जवन चाहत रहन तवन होइगा, हमार प्लान कामयाब होइगा। अब हमार बेटवा खुदे फोन कइके कहि देहे बा कि हम तलाक लइ लेबे। यहरी हम बढ़िया बड़े बड़े घर में रिश्ता देख लिए है दो तीन लड़की के, आज एका ठो फाइनल कइली। हेलो, हाँ बहिनी, ई जवन तीसरे नंबर वाली फटउआ भेजे हऊ, एकरे खिया से केतना मिले? अरे बहिनी, वही लड़की खिया एतना पउबू, एतना पउबू कि तोहार घर भरी जाए। फोर व्हीलर गाड़ी मिले, अंगूठी मिले, 1 तोला के सीकड़ मिले, और जानत हऊ बहिनी, 10 लाख रुपया कैश मिले। अरे बस, बस बहिनी, यही लड़की से हमरे बेटवा के बियाह कराए दिया। लेकिन बहिनी, तोहरे बेटवा के बियाहवा जवन भा बा, ओके का करबू? अरे ओका त आज हमार बेटवा खुदे तलाक दे दे, वैसे उ हमका बिल्कुल नाहीं पसंद रही। एकदम गरीब भिखमंगा घर के बिटिया रही, न कुछ लियन न दियन, ओका अपने घर में हम रहाई दियब। यही बीच वाली लड़की से हमरे बेटवा के रिश्ता फाइनल कइ दिया बहिनी, बस महीना के भीतर में बारात लइके पहुँचब। कहो, ई बतावा, जब तुहका अपने बेटवा के दूसरे बियाह करे के रहा, त का करे हमरे बिटियवा से बियाहवा कराई हो? और जब तुहका दाने दहेज चाहत रहा हा, त का करे गरीबे घर के हमार बिटिया रही, वसे बियाह किहे हो? जा मम्मी, तू इतना नीचे गिर जाबू, हम नाय जानत रहन। तू हमार धर्म पत्नी हुआ, एका सोच के हमें आज अफसोस हुआ तबा। पूजा, हम तुमसे शादी करे हई, तो तुहका लइके हम दुनिया में गुजर बसर कइ लियब, लेकिन अपने घरे ना रहब अब। अरे नाई हमार ललऊ, हमका छोड़ के ना जा, नाई हम कैसे रहबै? का रे माई, ई बताओ, हम दूसरे घर के बिटिया से बियाह कइ के आयन, और तो जब तू ओकर मान सम्मान न करबी, तो हम कैसे तोरे साथे रही? नहीं बेटवा, जैसे हम तोहरे दोनों जने जिंदगी में जहर घोले रहन, वैसे आज तोहरे दोनों जने एक साथे रहे की इजाजत दियत हई। आज के बाद हम कौनो कौनो षड्यंत्र न रचब भैया, अपने पतोहू का पतोहू खान मानब। हमका दहेज नाई चाही बेटवा, हमका हमार बेटवा पतोह चाही। हमका माफ कइ दिया, माफ कइ दिया बेटवा। पूजा बिटिया, हमका माफ कइ दिया। समधिन जी, तोहरे आगे हाथ जोड़त हई, हमका माफ कइ दिया। आवा पूजा बिटिया, आवा, आवा, तुहे गले से लगाई ली।